अभी खिचड़ी है बहिनी, सबके नैहरे से खिचड़ी आइ गवा, हमरे नैहरे से अभी खिचड़ी नाहीं आवा है। अभी हमार भौजाई खिचड़ी भेजी नाहीं है। ला अपने भौजाई लगे फोन करी, देखी का करत ही, खिचड़ी अभी नाहीं भेजिन ही। सुबेरहिन खिचड़ी है, बतावा अभी खिचड़ी नाहीं भेजिन ही। सबके घरे खिचड़ी आइ गई, लड़के वाले सब मेर मिठाई खात पियत हैं, छितरावत अड़ावत हैं। हमरे घर के लड़के अभी ताकत हैं, अभी हमरे खिचड़ी नाहीं पहुँचाए पाइन भौजाई हमरे। हेलो, हाँ भौजी, खुश रहा, खुश रहा। और का हाल है? ठीक है सब दीदी, आपन हाल चाल कहो, लड़के वाले सब ठीक ठाक हैं? अरे हाँ, सभे ठीक हैं। ई बताओ भौजी, ई सुबेरहिन खिचड़ी है, काल 15 तारीख के है, और अबहीं तो खिचड़ी भेजू नाहीं है, कहिया खिचड़ी भेजबो? सबके घरे खिचड़ी आइ गए, लड़के वाले खात पियत हैं, मर मिठाई, डूड़ी पुड़िया जौन सब कुछ आवत है। और हमरे भी लड़के रस्ता ताकत हैं कि मामा अभी खिचड़ी लेके नाहीं आए हैं। ई कहिया भेजबो खिचड़ी? बतावा, सबके घरे आइ गा, हम अभी आसा रखित है। अरे दीदी, परेशान जिन हुआ, बस खिचड़िन के तैयारी करित हन, सब बोरिया मइहाँ सब बान्ह बान्ह के रखित हन। ढूढ़ी मिठाई सब घरहिन बनायन है, रेडीमेड कुछो नाहीं लायन है। धोती कपड़ा खूब बढ़िया लायन है, सब पैकिंग कइ दिहन है। अब तोहार भैया जाहिन वाले हैं। अरे डीसीएम उसीएम लदाई भेजबो का? अभी तोहार नाहीं तैयारी बन पाइस, आय? सबके घरे दो चार दिन के पहिले खिचड़ी पहुँच जात है त्योहारी। अब हमरे खियाँ त्योहार के दिने त्योहारी आवत है। जब तक लड़के वाले रस्ता लखाए, ऐसे ऐसे बैठी लखित है दुआरी बैठी कि अभी हमरे नैहरे से नाहीं आवा। सबे हंसत खात ही, खंगलात ही कि सबके नैहरे से आइ गा। हमरे त्योहार के दिने त्योहारी मिली, पहिले ना मिली हमें। अरे दीदी, जनते ही हो तोहार भैया किसान मनई हैं, खेती पाती छुट्टी नाहीं पावत हैं। अब कौनो मेर का छुट्टी निकाल के सर सामान बाजार से लेके आए हैं, कुल बन मर मिठाई घरहिन बनायन है, अब कुल पैक कइ दिहन है, पहुँचाए देबे दीदी अब्बे खिचड़िया तोहार। अभी काल खिचड़ी है, तब आज तुहें मिल जाई सझवा भरे में, परेशान जिन हुआ। ठीक है, और का, जल्दी भेजा, रस्ता लखित है हम। चला बहिनी, भौजी से पूछ लिहन, अब कहिन ही अब्बे दिया, कहिन सब पैकिंग करत ही, अब्बे हमरे घरे खिचड़ी आइ जाई, हमरे लड़के बच्चे खाए लगिहैं सब मर मिठाई। हमार भौजी कहिन ही कुल घरहिन बनाए के दिए थन ढूढ़ी मिठाई, सब बनाए बनाए रखत ही, अब्बे आई हमरे घरे खिचड़ी। अरे बड़की जिज्जी, का करत हो, कहाँ सोच में परी हो? अरे नाही हो ललका बहिनी, ऐसे बैठी हन, कुछ नहीं, कौनो सोच में नहीं परी हन। ई बतावा बड़की जिज्जी, ई गाँव भरे में सबके घरे खिचड़ी आइ गए, तोहार भैया भी खिचड़ी लइके नाहीं आए हैं, और सुबेरहिन खिचड़ी है, तोहरे खिचड़ी नाहीं आई असो का? अरे ललका बहिनी, बोली ना बोला, हमरे खिचड़ी आई, आज ही ना आई खिचड़ी, अबहीं काल खिचड़ी है ना, हमार भैया आज खिचड़ी लेके अइहैं दिए। हमार भौजी अबे फोन लगाए रहे अपने भौजी लगे, बताइन ही, कह रही कि सब घरहिन बनाई के पैक करन है, साड़ी धोती कपड़ा बाजार से लाइन ही, अब सब मिठाई उठाई घरहिन बनाइन ही, ढूढ़ी बिटिया सब बनाइन ही। अबे हमरे खिचड़ी आई, अरे परेशान ना हुआ, हमरे खिचड़ी आवत है हर साल, आज से हुआ आई हमार भौजी। अब अकेले ही का करे, नाहीं दे पाइन ना दो चार दिन के आगे, तब आज दिया है, अभी सुबेरे खिचड़ी आज पहुँच जाई हमरे घरे। अरे बड़की जिज्जी, हमरे तब दुई बोरा सामान आवा है, अब खूब बढ़िया मेहरूम कलर के साड़ी आवा है, इतना मस्त कलरिया है। चलो चाहे देखाए दी बड़की जिज्जी, बहुत नीक है। अरे नाही बहिनी, देखे का जाई, सबके आवत है, जवन जेकरे अटक जरूरत है, नी बेकार, जवन सबके आवत है। अब हे बड़की जिज्जी, देखो हमरे आए गवा, हम तो माझिल हन, तू बड़ी हियो, तोहरे अब्बे आइ जाई। और छोटकी के खिचड़ी नाई आवा है, अबहीं कुछ पता नाई चला है। अबहीं ओकर छइये महीना बियाह भय भवा है, अब ओकरे नैहरे से कोई आवत जात नाई है। खिचड़ियो अबहीं नाई आवा, बिहाने खिचड़ी है। का बात, चली देखा जाए बड़की जिज्जी, चली पूछा जाए छोटकी से खिचड़िया काहे नाई आवत है ओकरे। अरे ललका बहिनी, जनते ही हो, उ सौतियली बिटिया हुए, ओकर महतारी बचपने में ही मर गए रही, सौतियली महतारी ही ओकरे। अरे तो सौतियली महतारी जनते ही केतना कदर करत है सौतियली बिटिया के, के खिचड़ी लेके आई दी। अरे बियाह शादी कई दिन वही धन्य भाग है, खिचड़ी का लइहैं दिए। चलो चली तनी देख आवा जाए और का। हाँ चलो बड़की जिज्जी, तनी मजा ले आवा जाए छोटकी के। अरे हे दखिनाही, दखिनाही, का करत ही से दखिनाही? का होए बड़की जिज्जी, मझला जिज्जी, आज दोनों जनी हमरे घर की वलंग कैसे आइ गई, का बात है? अरे नाही रे छोटकी, से चली आन। अरे ई कही थे कि सबके घरे खिचड़ी आइ गवा, आ तोर भैया भी खिचड़ी नाई लेके आए हैं, का तोरे नैहरे खिचड़ी नाई चलत है का? अरे नाही बड़की जिज्जी, हमरे नैहरे से खिचड़ी चलत है, आई हमरे नैहरे खिचड़ी। अभी बिहान खिचड़ी है, आज हमरे नैहरे से खिचड़ी आई। हमार भौजी फोन किहा रही, कहत रही आज पठाइब खिचड़ी। अरे तोहरे नैहरे खिचड़ी का आई छोटका, तोहार भाई कहूँ सगा हुए, सौतियला भाई तोहरे हैं, सगा महतारी तोहरे हइये नाई ही। बचपने में तोहार सगलकी महतारी मर गई रही। अब मई भा महतारी का मनिहैं जनिहैं, तोहार बियाह शादी कई दिहिन, वही बड़ी बात है, मुड़े क बोझा उतार दिहिन। अब तुहें तिउहारी लइके अइहैं दिए भला, उन्हें अपने सगी लगी बहिन बिटिया के देहैं, तुहें ना देहैं, तू सौतियली हुओ। अरे नाही बड़की जिज्जी, यही मेर ना कहव। हमार भाई सौतियला नाई मानत जानत है, हमें सगा लगा घर जानत मानत है। हमरे भाई बहिन में कौनो भेदभाव नाई है। अब हमार महतारी बचपने में मर गई रही, तब उनके कवन बात है, जे आई गई उन्हें हम महतारी, सगी महतारी मानित है। अरे त मने गाँव भरे में खिचड़ी सबके आएगा, तोहरे आए खो तब आवत ना। अभी तहार 6 महीना बियाह भय भवा है, नवा नवेली ही हो, तोहरे खे तो 2-4 दिन के पहिले भी आवे चाही खिचड़ी, तवन अबहीं तले को ना आई आवा। अरे बड़की जिज्जी, कहूँ त्योहार खतम होई गवा है? अभी त्योहार बिहान है। आज हमरे खियाँ से आई खिचड़ी संझा भरे मइहाँ, और त्योहार खतम होइ जात ना आवत तब बोली बोलती सभे। अभी तो त्योहारवा बाकी परा है, पहिले सभे बोली बोले आई गई हमरे घरा। अरे छोटकी, बोली बोले नाई आन है। अरे हमरे नैहरे से खूब ढेर सामान आवा, खूब बढ़िया मेहरूम कलर के साड़ी आवा है। बड़की जिज्जू के नैहरे से आवत है, उनके भैया खूब ढेर सामान लेके आवत हैं। और तुहिन बची, तोहरे नैहरे से तो चुरखुनियो नाई आई। अरे तोहार भैया झोरवा में धइ के न लइहैं, बोरम के कहे। सौतियला भाई हुए, सौतियला बहिन के भला खिचड़ी लाइ के दिया है, कुछो न दिया है, खाली ऐसा रस्ता ताको बस, ऐसा रस्ता ताकत ताकत त्योहार बीत जाए, त्योहारी न पइबो तू। अरे बियाह कई के मारिन मुड़े बोझा उतार दे, त्योहारी का लेके आई है दिया है। यह मेर ना कहा बड़की जिज्जी, हमरे त्योहारी आई, देखा करो चाहे अब्बे हमार भैया लेके आई हैं, सबके मोटरसाइकिल से नहीं आवा है त्योहारी, हमार भैया चार चक्का लेके आई हैं, चार पहिया से नहीं। हमरे भैया अब कहत रही हमार भौजी कि बोलेरो बनाए लेके जइहें, सब सामान लेके दिए। अब तोहरे सभे आई ही बोली बोले, देखा करे बब्बे। अरे तोहार भैया झोरम तो लेके आई न पइहें दिए, चार चक्का लेके आए हैं दिए। अरे बुलवरम लेके आए हैं दिए। अरे सभे बड़की जिज्जी रात में सपना देखत है, ई लागत है छोटकी दिने में सपना देखत है। अरे सपना तोहार अधूरे रह जाई, पूरा ना होई। तोहार भैया कब्बो चरपहिया लेके सामान लेके न आई हैं दिए। अरे मैं साइकिल चलाए आवे झोरम धइके तो बड़ी बात है, मैं झोरम दिए लायक नाई है, तब का लेके आई हैं दिया है, सबके देख दिया कैसे तरसो। अरे छोटकी, हमरे नैहरे से नहीं आई तब दे देबे मार मिठाई, तोरे कुल मिला खाए पी लियो, का करे तोरे सब गरीब ही हो, नैहरे से अइबे न करी कवन है, हमरे नैहरे से आई तुम्हें सबका दे देबे खाए लियो। अरे बड़की जिज्जी, पर प्रसाद सबका दियत है सभे, लेकिन यही मेर बोली बोल के नाई दियत है, यही मेर के बोली बोलत हो, हमरे नैहरे से आवे चाहे न आवे, लेकिन तू अपन प्रसाद धरे रहे, हमें न चाहिए, आज दे देबो, काल का बोली बोलबो, हमरे नैहरे से ना आवा, हमरे नैहरे से ना, हमरे चाहे दिए चाहे ना दिए, तोरे सबसे कौन मतलब? तू सभे पाई अपने घरे रहो, अब हम पाइब तो खुशी रहब, ना पाइब तो खुशी रहब। अरे तब तू जनते ही कि तोहरे नैहरे से खिचड़ी ना आई, तब खुशी रहबे करबो, का करबो? कहाँ छाती पीट मर जाबो जब तोहरे अइबे न करी तब? कौन तोहरे महतारी सगी बैठी कि गठरी बांध के पहुँचई हैं? मई भा महतारी ही तुम्हें कुछ न दियई। चलो ठीक है बड़की जिज्जी, कुछ ना पइबे तो कौनो बात ना है, तू सब पाओ, तू सब खुश रहो, हमें ऐसे रहे दियो। हम गरीब हन तो गरीबे रहब, अमीर ना हो जाबे, जाओ। चली रे ललकी चली, अरे खपरी लागे छोटकी के, का करे, कोनो जवाबे ना है दिए, तो का करे, नैहरे से नहीं अइबे न करी, कब्बो कोनो चीज नैहरे देखबे न कहीं, तो का आई नैहरे वाले से नहीं, हमरे सबके नैहरे से नहीं बोरे बोरा सामान आवत है, इनके नैहरे झोरम न आई, बोरम के का है। हाँ बड़की जीजी, तब और का, चलो हमरे से भी अपन अपन देखा सुना जाए और का। भैया बाबू, वीडियो अच्छा लागो तो लाइक किहो, चैनल पे यहाँ नए हो तो सब्सक्राइब किहो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन रहा। हंसी मजाक के लिए वीडियो बनावा गए भैया बाबू, कोई अपने दिल पर ना लिहो। भैया बाबू, ये हमार दोनों जनी जेठानी हुए, कैसे हमारी बेइज्जती करत ही, आप लोग कमेंट में कइके जरूर बतायो। इहु मेर कोई के जेठानी बुराई करत ही भैया बाबू, बहिनी, जे कोई देखत हो कमेंट करके बतायो वीडियो कैसन रहा आपका।